पता नाहीं कहाँ गए ससुरवा, दिखात नाहीं बाटे, हैं? अरे मनई वहीं आ जाही, बिरादरी आ जाही, हैं? आड़ा बाड़ा होई कहूँ, गलत ढंग के होई तो। अरे का वा नरियात हा वहाँ कहती, हाँ? बोला, कहूँ बोला, कहाँ रहे, हाँ? एकदम देखे तो भकंदर बन के घूमत है, हाँ? हाँ? जैसे बानर, एक तो वैसे करिया बा, हाँ? फरुआ ले कहाँ गए रहे? ए, वो आलू में तनी पानी लगाए रहे। ई घरवा, ई का सब उद्दुक बुद्दुक हमरे दुआरवा खड़ी करवा दिया, हाँ? अब हमें फरुआ लेके तोड़ ताड़ डउबे, समझे कि नहीं? ई प्रधान के स्कॉर्पियो, प्रधान के ट्रैक्टर, आई कुर्सी, फार, निपोरा, हाँ? हमरे दुआरवा ये गांजे के रहन सब। ए कल्लू बेटवा, मौके के नजाकत को समझो, हाँ। का समझाई? पहले तू ई फरुआ रुआ रख के बढ़िया नहाए धोए के क्रीम पाउडर लगा के आओ बैठो। चार ठो बिरादरी आवत हैं तोहका देखे बरे। आ ई सब वही बरे ढकोसला करे, केहू के जान न पावे। हाँ या ना में जवाब दियो बस, हाँ? हाँ, ई सब करे है यही बरे, ताकि लागे कि लड़िका के पास सब कुछ बा। मान ले जान गेन तो। अरे यार, काहे ते नवरोटी बात करत है, हाँ? पावरोटी बात काहे नहीं करते? अरे ओका निगेटिव कहथिन, पॉजिटिव कहथिन। हाँ, नकारात्मक और सकारात्मक। कहबे तो बहुत पढ़े है, दो बार प्रधानी लड़ चुका है। हाँ, आवत नहीं कुछ, यही बोलबो बिरादरी के सामने। भैया, ये जल्दी कर। हाँ, नहीं तो वहीं आ जाही। अब वहीं गए, वहीं आए। हे भगवान, अब की बार ई जौन बा सेट होइ जाते, एहू के बियाह होइ जाते तो हमार पीछा छूटत, नाहीं तो हमरे पीछे लगा रहत है। हाँ, चोरी बेईमानी डकैती सब करत है, नाम लागत हमार के हमही सिखावत है। ए पंडित जी प्रणाम, प्रणाम, राम राम। खुश रहा बच्चा, खुश रहा, राज करा, राज, राज करा। अरे पंडित जी, आप अकेले ही आए? अरे का भा? अरे जौन बिरादर लेके आवे और अवैया रहन, का भा? अरे, अरे, आवत हैं, आवत हैं। अरे, तनी गाँव देश जवार देखत के आवत हैं। पंडित जी, उनका साथे लियावे आवे के रहन। अरे, कौनो ससुरन मिल जाही ना, हाँ, तो खोद देही, उल्टा सीधा बोल देही। अरे, चिंता काहे करत है जजमान? अरे, केहू केतनो बोल देही, हाँ? अरे, जौन होए, खुल्लम खुल्ला होए चाहे की। अरे, हम कुछ छुपावत ना है पंडित जी, उल्टा सीधा बोल देही तो, हाँ, गलत बोल देही तो, हाँ। ऐसा है जजमान, चिंता मत करा, जे जैसे करे वैसे भोगे, हाँ। अगर ई बियाह जे कटवाई, हाँ, बियाह कटवाओ सबसे बड़ा दुष्कर्म है, समझे कि नहीं? बहुत बड़ा पाप है, हाँ। अरे हम तो भुलाए गए, बैठा बैठा। अरे रुका, आवे दो। अरे पंडित जी, पिछवा आ यहाँ भैया हरे, ए नहीं है का? हाँ, हाँ, यही यहाँ है। भैया हरे, बनवारी प्रसाद प्रजापति की तरफ से जय राम जी की। जय राम भैया, जय राम। जय राम भैया, जय राम। भैया हमें बैठा ही, खड़े रही का? अरे हाँ, हाँ, बैठा हो, बैठा, बतकही होई बैठे पे। अरे पंडित जी, आपो बैठे हैं खटियवा पे। अरे भैया, अपना ही घर दुआर, अपना ही गाँव देश है। हाँ, बैठबे करब, चाहे जहाँ बैठ जाओ। भैया हरन के तो पहिले बैठे देओ। अरे भैया हीरा लाल। हाँ भैया पन्ना लाल। यार घर दुआर तो बढ़िया दिखात बा। अब देखत है ब्लैक कलर के स्कॉर्पियो टॉप मॉडल के है। हाँ, पीछे, पीछे देखो, पीछे। हाँ यार, हो ना। अरे यार, ऐसे मत देखो कि उनका ना लागे कि हम लोग देखत है, हाँ। बस तिरछी नजर देख लो बस। हाँ, हाँ, चाहे पता चल जाए, समझो कि नहीं? हमका तो लागत बा कि घर दुआर एकदम टापो टाप बा भैया। देखत है टाइल संगमरमर लगा बा। हाँ, कल्टीवेटर देखत है, महिंद्रा ट्रैक्टर। हाँ भैया, बिटिया राज करी, राज। अरे का बा भैया, आपस में बतुआत हो? कुछो नहीं भैया। अरे पंडित जी, अरे खलिए ऐसे बैठा रहबो कि लइका उइका बोलउबो? बनवारी भैया, अरे मनई आए यहाँ भैया लोगन, तनी जलपान के व्यवस्था करो यार। ए जलपान के व्यवस्था फुल टाइट बा पंडित जी। हाँ, और नहीं तो का। रुका, हम गोहरावत ही। अरे बेटवा कल्लू, अरे भैया हरन के लिए नाश्ता वास्ता लेके आवा। और बा भैया हरे बतावा जाए, और सब बढ़िया बा? खेती बाड़ी, धान उन कैसे लगा बा? हैं? गोहूँ वोहूँ कैसे बा? आलू उलू लगायो? हाँ भैया, हाँ भैया, आपो खिया आलू उलू लगत है? नहीं, आलू नहीं लगत हमरे हियाँ, सीधा सोना बोआत है, सोना। का कहा था भैया, सोना? अरे मेरे देश की धरती, मेरे देश की धरती, सोना उगले उगले हीरे मोती, मेरे देश की धरती। अरे अपने देश के धरती सोना उगलबे करत है, और का? जौने चीज बोए दे सोना चांदी से कम बा का? हाँ, अरे बोए देखा ना, ट्रैक्टर खड़ा बा, स्कॉर्पियो खड़ी बा भैया, है तो आलू वालू खेतिहर मनई है भैया। हाँ। भैया यह जान ले, करवार के बा नहीं। हाँ, 10-15 बीघा में तो पुदीना बोए दिए जाए, और का? और तो परती परा बाटे। का करे भैया, खेत इतना बा, बाबा दादा हरन के का करी? टेबल पे रखा भैया, पानी लाओ भैया, पानी। ए भैया, ए, यहाँ ठंडी में, हाँ, कुआं इनारा नलका का पानी नहीं पीवात। हाँ भैया, हाँ, केहू आ जात है ना, अरे भैया रोज पीते है, ये बिसलरी पानी मंगावा है एकदम। हाँ, फर्स्ट क्लास। कलाकंद खाए भैया, बहुत बढ़िया बा, बहुत बढ़िया बा। भैया पन्ना लाल। हाँ भैया हीरा लाल, इनका का लागत बा कि हम लोग यहाँ बिसलरी पानी पिए बरे आए हैं, कलाकंद खाए बरे आए हैं? भैया लड़कवा के सामने ले आओ। भैया का नाम है तुम्हार? कल्लू। अच्छा अच्छा, कल्लू गोहरावे के नाम होई। और नाम का है तुम्हार? भैया यह एक ही नाम बा, 10 नाम नहीं बा। एकदम लड़का हीरा है, हीरा। हाँ, वो वाला हीरा ना, एकदम ब्लैक डायमंड। कई तक पढ़े हा भैया? अरे पढ़ाई लिखाई में, अरे भैया पढ़ाई लिखाई बहुत करे बा लइका, हाँ, जोड़े गांठे में बहुत एक्सपर्ट बा, तुरंतई बताई दे कि लोगन के जेबी में कै रुपया बा। काहे, पाकेट मार है का? कौन है बे? ए, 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 का बोलत हा बे? अरे यार, देखात ना है, फोन में बात करते ही। धीरे बोल, नहीं और जाके जा। तो भैया, खेती बाड़ी कितना बा लइका के? अरे भैया, अपने मुंह से बखान न करे, जितना गांव भरे के धन न होई, उतना तो इनके पास कर्जा बा, कर्जा। ससुरऊ फिर गलत बोलेउ, अबहीं लाठा लागा मारे, इहो समझ लियो। अरे यार, फोने बतुआत ही। अरे भैया, वो फोन बतियात है। अरे लड़का एक नंबर का हीरा है। अरे भैया, ले नाश्ता ले, नाश्ता ले, और का। हाँ, बढ़िया से अब समोसा वमोसा मंगावत है बढ़िया से। जान ले भैया, हम ई लड़का, हमार दादा परदादा एक नंबर के चोर रहेन। मन लग जौने कहती निकल जाए इनकर बाप दादा ना, एक ही साइकिलो न बचाई। खेती से इतना बना हो, हाँ, कि सरसों बेर रही। जेहिन के पावे दुई बोझ चोराई ले आवे। समझ लो भैया, हर इज्जत, इज्जत, इज्जत इतना बना कि गांव के मेहररुअन देखता ही मान लुकाई जात हिन, आ मर्दन त लाठी लेके हेरत ही। तू ससुरऊ यहाँ से चला जा, कलुआ के देखवा रहन, आ कहीं तोहरे फोन के चक्कर में अगर भड़क गया ना भरिश्ता ना, कहत है तोहका हम मुर्दही गणासित काटब। ए भैया, ए, और कुछ? ए कल्लू बेटवा, जा देखा नाश्ता तैयार होइ गया, लइ आवा। तो भैया, ये रिश्ता पक्का होइ गया, दिन तारीख रखा जाए। भैया, यहाँ से चलाई दो, घरे बातचीत कर ले, तब बताई थी। के पापा, यहाँ आवा। आवत है भैया, आवत है। कहो, तोहार लोगन के, हाँ, अगर बिटिया भारी बा, बोझ परत बा, तो कहूँ कुआं में ढकेल दे, हाँ, काट डावा, गोली मार दो, पैदे नहीं की होते हो, हाँ? मतलब जीते जी मारे के चक्कर में हका। वैसे बात कही, भले तनी उमरिया ज्यादा देखात बा, लेकिन हमहू कुंवारे ही, हाँ? समझ लेव कि इनकर भैया हरे, इधर आओ बताई। गाँव के एक नंबर के लत्तहा मनई यहाँ, जौनन चौराहे पे जौन घूमते होई, पाने के, समोसा के, फुलौरी के, पकौड़ी के, राशन के, किराना के, पंचर के, हाँ, फल फ्रूट, सब्जी, केला, हाँ, सब जगह इनकर लोग उधरिये चलत रहत। ये दुन्नो जने जौन है ना, दुन्नो जने एक नंबर के बवाली हैं, बवाली। जहाँ देखा चोरी, चकारी, ठगी, हाँ, हर जगह लुटहाई करत रहत हैं। कौनो मेर के धंधा बचा ना है इनसे लोग से पूरा। हाँ भैया, और एक बात और बताई दे, हम नाई बताए तोहका ऐसे जो, हाँ। ए भैया बनवारी, इधर आवा। अरे भैया, ला कलाकंद खाओ, बहुत बढ़िया बा, और नाश्ता मंगाओ तई। हाँ। तोहार नाश्ता के बाद तेल ले, समझे कि नहीं? अभी रिश्ता ना होई। पन्नालाल, हाँ भैया हीरालाल, आ यहाँ से। अरे भैया रुका, रुका यार, का बात है? अरे जा यार जा, तू लोग का नहीं करबा, हम खुद ही नहीं करत ही यहाँ कहती से, हैं? तो लोग इतना नीच मनई है, हाँ? तोरे लोग खिया रिश्ता करबे न करी हमार बनवारी भैया, जा। यार रुको, रुको, आहे, रुका जिन द, बनवारी भैया, जिन रुको। पंडित जी, दोबारा इनका रिश्ता जिन लेके आयो। हाँ, नहीं गड़ासा रखे, मार देब कट जाई। का बा बड़के पापा, रिश्ता होई गया तई? घंटा होई गया। हम लोग गए अंदर, ओकरे बाद आए, पता नहीं काहे भड़क गए उन्हन। बनवारी भैया, ई प्रधान के ट्रैक्टर, स्कॉर्पियो, ई सब काहे यहाँ खड़ी बा? तोर अर्थी सजावे बे सारे। कहा तहिन, तहिन कुछ करे होबे। हाँ, तहिन कुछ काना कोनी करे होबे, खोदे होबे। हाँ। ए मर्दे, हम तो कुछ नहीं करे। अबला सब कुछ सही चलत रहन, जैसे तई आए, जहर बोइ दिहे। सुखे काका के वजह से हमार आज रिश्ता छूट गवा। आज इनका हम छोड़ब ना। अरे बाप रे, भागा नहीं मार डे, कलुआ पगलाई गवा। अरे जाए रे कल्लू, जे जैसे करे वैसे भोगी। नहीं, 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 हम अपने हाथे सजा दे चाहे थी। ए भैया, ए रुक जा, ए करेजा। ऐसा है जजमान, अब रिश्ता तो भवा नहीं, ये तोहार जौन है कलाकंद हो जाई खराब। हाँ, ऐसा है पन्नी पैक करके दे दो, हम लई जाब, हमहू खाब, हमार लड़कियों खाई, पुण्य मिली तोहका। अरे एक नंबर के लालची पंडित है यार, हियाँ रिश्ता नहीं भवा बे, का कलाकंद एक पड़ी बा। अरे भैया ए, अरे उमर में पुलिस उलिस के लफड़ा हो जाए दे।